कौन सबूत है कि नहीं मेहरारू है? अरे, या मेहरारू साक्षात खड़ी है, कहत है, और कौन सबूत चाही, कहो? अच्छा, तू हमार मेहरारू हो, तो हमार नाम का है, बतावा? बेचू। हाँ, वही। ए चोन्हरा, ज्यादा बेचू बेचू करबे ना भाई, इतना मार मारब ना, रात में ढेंचू ढेंचू करबे। टीटी खड़ा है यार। ए! हाँ सर जी। टिकट कहाँ है, दिखावा? सर जी, वो ही नीचे मिलत है। ऊ वाला टिकट हम नहीं कहत ही। तो? जौने गाड़ी से आया, ऊ वाला टिकट दिखावा। ई तो पुराना टिकट है। हाँ, तो कौन से हम नए ट्रेन से आ रहे हैं? बहुत पुराने ट्रेन से आए हैं। अब भाई जौन कंटाप मारब ना। अरे सर जी, हम करोड़पति खेल के आवत ही। हमसे ओसे का मतलब है? हमका टिकट से मतलब है, समझे? अरे तो सर जी, वहाँ ढेर जने बैठे हैं बिना टिकट के। रुकत बताई, पकड़। हाँ, देखा। आगे चल बैठ। ए, भाड़ में जा, जान पति लाखों पाए हम। का हो भैया? हाँ। कहाँ जाबे? अरे यार, हम चाहे जहाँ जाए, तोसे मतलब? अरे यार, टेम्पू लीन ही, चला छोड़ दे यार भैया। चला। आवा भैया। ये भाई थोड़ी। ओ, ए, ए, सुना, सुना। हाँ भैया। पैसवा? के पैसा? अरे, जौन इतनी दूर लिया क्या है भैया? अरे, तू तो कहे हम टेम्पू चलाए, चला छोड़ दे यार। अरे यार, टेम्पू चलाए भाई, डीजले से चलत, पानी से ना चलत भाई। पैसा दे। अच्छा, कितना भा? 500। अरे यार, 500 रुपया? अरे, तुहिन का अकेले बैठा के लिया का है भैया? तू ना बैठा रहा का आगे? अरे, तो का हम चलाउब ना यार? ऐसे बात करत है, पैसा दे 500 यार। बोहनी के टाइम, पहिल बोहनी तोहरिन से होत गया है। अरे यार, 500 रुपया ज्यादा लेता है। अरे यार, ज्यादा का, 300 तेल लाग के 200 न बचे, बेकार है, इतनी बड़ी गाड़ी लेके घूमत है। ले, 400 है, समझे ना है? अरे यार, 100 और दे यार। अरे यार, आगे बैठ के मजा लेता बता, ओकरे बाद बतावत कि 100 और दे। जय हो। कक्कू हो, ए कक्कू। का वा हो? हने ले लाल मरचा। का करी एका? एका पिसवाए के ना अपने पिछुआ पोती ल्या। का मजाक करता हबे तै? मजाक ना है, बेचुआ जात रहन तब तो ओके बड़ा मजा ल्या, 1 करोड़ जीत गया। का यार बात करता तू? उ साला गांव भरे के एकदम पागल लड़किया रहन है, कैसे उ साला जीत गए 1 करोड़? अच्छा ई बतावा, न्यूज उज ना देखते का तू? नाहीं, न्यूज तो नाहीं देखित। हाँ, तो ओकरे नाम के ना पूरे शहर में डंका बाजत है भाई। का बा भैया? कुछ ना काकी, जौन नहीं बेचू है, 1 करोड़ रुपया जीत गए। तू ई चूल्हा में बैठा रहा बस, कतो कमाए धमाए जाया जिन। देखा, 1 करोड़ रुपया जीत के आई गए बाटे, अब अपनो से बड़ा घर ओकर बन जाए। अरे तो का भा, जीत गए तो बढ़िया भा, कम से कम अपने गांव के नाम तो रोशन होए। हाँ, तो तू तो अपने गांव के नाम डुबोए देत बाटे, तू तो कुछ करा। अरे करत ही हमहू, हमहू जौन टिकट लीन ही लॉटरी वाला, जौन दिन लाग गई, हमहू करोड़पति होइ जाबे। तू रोडपति होइ जाबे, करोड़पति न होबे, इहो जाला, जौन भाइयो बा ना, इहो बिलवाए देबे। अच्छा चला जा, ज्यादा चरचरा ना। हाँ, हमार बतिया तोका बेकार लगबे करे, ठीक बा? साला मूड़ पिरात रहन, ऐसे साला एक टेंशन और दई चला गवा। हाँ बाबू, बगियो का आवत ही, शॉर्टकट रास्ता था आवत ही। हाँ ठीक है, रखा। छोड़। ए, हट गया, ए। ए, गोहार लगा, ए, ए, ए। अबे चोन्हरवा, तै के है बे? तै मुँह खोल पहले। कक्कू हन, कक्कू। कहो, तू सब जने हमरे साथ ई का करता है? अरे यार, देखा, तोका कहत रहे ना, तोका कहत रहे, बेचू इतना पागल ना बाटेन, जौन गाँव वाले सब कहत हैं। देखा, पैसा के सेफ्टी कैसे करता है। हम तू का सोचा जात रहन कि बेचुआ पता नहीं पैसो लइके आए पाए कि ना आए, ओकर सब छोड़ न ले, लेकिन देखा, केउ छोड़ पाइस? सही कहत है कक्कू, बहुत दिमाग है एकरे। तू सब करत का रहे, पहले का बतावा। कुछ ना, का करत रहे, तोका सतर्क करत रहे बस, और का। ऐसे सतर्क करा जात है? हाँ यार, हम कहे देखा, चेक कैली ना, पता चला भाई रास्ता में बे आगे जनते अपने गाँव में बहुत ज्यादा चोर हैं, केउ लूट लाट लिस तो फिर दिक्कत होई जी। अब यार 1 करोड़ जीता है यार, बहुत खुशी की बात यह बेचू भाई। गाँव के नाम रोशन कइ देहेन अपने। हाँ। न्यूज व्यूज पे कुल चलत है। अरे गाँव। तो 1 करोड़ हम यहाँ बैगिया में ना लेहे बाटे, मेहरारू खाता में बा हमरे। वो ये पासबुक लेहे रहे, वही में डाल देहेन। अच्छा, नहीं, हम कहे मान ला बैग वैग में अगर देहे होइहैं लइके, उबे दिक्कत रहत ना, पैसा वैसा लइके चले के ना चाही ज्यादा। एमा सिर्फ चड्ढी बंजानी है बस, और कुछ नहीं है। इस तरह तू सब मजाक ना करा करा, ठीक है? डेराई के इस तरह आदमी का हार्ट अटैक आ जाए। अरे कैसे हार्ट अटैक आ जाए यार? अब भाई हमसे बतवाइन वाला रहे है बस, तनी देर और ऐसे परेशान करित बस, का बे? और का करती? साले, हमका कहत यह कक्कू है, हैं? मुँह मुँह करे ही तो। अब का करी, अकेल हम थोड़ी पकड़ा जाए। ले, होई गया, सब बस, मुँह बान्हे बाटी में, मुँह दतवतिया, ले, खोल ले, ले। अरे बैगिया कस के पकड़े रहन है। चला। हमार बेटवा 1 करोड़ जीत के आवत है, जितना जने कर्जा लीन है ना, सबको मुँहे पे मारब। दुलहिन, हे दुलहिनिया, एक तो पता नहीं का करत रहत, घर में निकलबो नहीं करत। दुलहिनिया। का बाबू? कहत है हमार बेटवा 1 करोड़ जीत के आवत है, हने ला फूल माला, आरती बढ़िया सजाए ला, ओके आरती उतारू, पूरे गाँव में मिठाई बंटवावा। बाबू, हम तो कहत ही, हाँ। मिठाई जिन बंटवावा गाँव में, पूड़ी सब्जी बनवाए ला, ओका बंटवावा। ऊ काहे का? अरे, हम कहत ही, जौन 1 करोड़ जीत के आवत है ना, उ जलन के मारा केतना जने का आज घर में खाना ना बने। सही कहत यह दुलहिन। हाँ, तो मिठाई खाए पेट ना भरे, खनवा खाए लिहे पेट भर जाए। अरे, मिठाइयो बंटवाए दे, जले वाले जलते रहिहैं। एक बात यह है दुलहिन, हमार बेटवा हमार नाम रोशन कइ दिहिस। ई कहा बाबू, जब से हमार बियाह भा तोहरे बेटवा के ना, उनके किस्मत खुल गए, नहीं तो उनके औकात थोड़ी रही सब जीते के। सही कहत यह दुलहिन, तोहरे आज बहुत हमार तरक्की भय। पहिले एक छान रही, अब तीन चार छान होइ गए। का बोलता है बाबू तू? अरे कुछ ना दुलहिन, खुशी के माहौल पे झगड़ा ना करे के चाहिए। एक ले फटाफट जा, आरती की थाली तैयार कर। ठीक है बाबू। हाँ, बेटवा हमार आवन वाला होए। ठीक है, ठीक। हे दुलहिन, भैया आए के, जल्दी आवा। पाँव लागी बाबू। खुश रहा। शाबाश बेटवा, आज तो हमारे गर्व से सीना चौड़ा कइ देहा। का बाबू झूठ बोलता है? चौड़ा तो है, पेट भा है, बताओ ता सीना। अरे ऊ बेटवा बात ना है, मतलब नाम रोशन कइ देहा। पहले तो हमका खूब गरियावत रहे, उल्टा सीधा गदहा है, नालायक है। अरे उही के नतीजा है जौन आज तू इतना नाम रोशन के यहाँ। नतीजा नहीं बाबू। बाबू पकड़ा ये थलिया तो। पहले माला पहनाओ। अरे पहनावत ही, मलवा खाल बुलाइ गया है तू। ला बाबू, एका पकड़। बहुत तगड़े उकर दे है यार, अचिया हमरे ऊपर लागत है। अरे तो अब कपूर आ जलत है। पहनाओ बाबू मलवा। भैया, हम मलवा बनाए के लाए ही। खुश रहा, दुई बेटवा और होए। अच्छा, जा, जा, ठीक है, जो निकल गया, निकल गया। हमहू माला वाला बनाए के लाए ही। अरे बनी रहा भौजी, और का हाल चाल है? और सब ठीक बा। देखा तोका आशीर्वाद हम दी रहे कि जा जीत के आवा, तबे जीत के आए बाटे। ना, ना भौजी, सबसे पहला आशीर्वाद तोहरे लाग हमरे ऊपर, जान ले, बहुत तगड़ा ही जान ले, मनई टोना लागत है, हमरे आशीर्वाद लाग। हम चाहे जेका जेका आशीर्वाद दीत ना, उ जीतन के आवत, चाहे जौने कामे में जात है। चला ठीक है भौजी, तोका एक दिन लइ चलब, दिन में घुमाउब हम, हैं? बेटवा, पहले मुँह मीठा करा। अरे तो इतना थोड़ी खा, मुँह मीठा खाबे हम। अरे और खवावा कि इतना खावा, ढेर के खा। नहीं बाबू, हम ज्यादा ना खाबे मीठा। उन्हें खवावा तो, दुल्हनी खवावा तो। ये है बाबू, जहाँ घर है ना? हाँ, हाँ। सार नहीं क्या, बहुत लंबा लंबा घर रहा है। लंबा लंबा? हाँ, और जवन रोशनी हुआँ जान ले, रात में जोर लागत रही ही। कहत है बेटवा? हाँ। अब एक छान हमहू गिरवा दी। हम तो कहते एक बेर रहा दे। काहे का? तू यहीं रहा, हम दोनों प्राणी लखनऊ शिफ्ट हो गया। ऊ काहे का? अब तू हियाँ रहे, खेती बाड़ी देखबे, अब हम भाई करोड़पति होइ गए, तब जाब हुआँ, अब कुछ न कुछ बिजनेस करब बड़ा की। का भा? कुछ ना, हमके यही बनवाए ला, मतलब लंबा लंबा घर। अरे तोहके बिना एक कोठरी हम बनवाउब, टेंशन ना ले। अरे कुछ बैठे उठे के व्यवस्था करबू? बाबू, कुर्सिया कहाँ बा? मिठाइया दे दे भौजी के। यहाँ एक ठी देबे भइनी, ज्यादा आशीर्वाद हम दे रहे तब हो। अरे अबहीं घरा लउबे, अबे सबका दे ना, फिर दे लइलू। अब हियाँ खा के जाबू, दोबारा फिर हिस्सा ले लगबू घरे। चला तोका बहन दू ठी छेनक दीन जाए, मगाऊ तो, हैं, चला। आवा। ई बताओ, तै गए कहाँ रहे ही? बेचू खिया गए रहे, माला पहिनावे। अच्छा, एक काम कर, जाओ ही बेचुआ खिया रहो तै। का करे चली आई बाटे? तनिक देखू ना, पैसा आई गया ओकरे पास, तो माला पहिनावे चली गए रहू, मुँह उठाई के। तो का करे, उ नाम रोशन करे बा, ठीक बा? तो एक ना घरे में ना बैठा बा। अब बोलू तो जिन्हें अब बता देता है, खोपड़ी ऐसे हमारे गरम में है। साला पागल पता नहीं कहाँ से 1 करोड़ जीत के चला आए बाटे, मूड हमारा है एकदम खराब। अहुआ गए हम माला पहिनावे। उ पागल ना बा सर, एक बा तभे जीत के आए बा, ठीक बा? पागल तू बाटे आ। अच्छा ज्यादा बोला ना, तू जा बस। का हो काका? ए काका! का हो? का हो? देखा कहा काका सुनता ही ना आए बाटेन। इनके बेटवा का 1 करोड़ रुपया जीत के चला आया है, सीना फुलाए के चलत है। देखा इतना तेज तेज बोला तो सुनाता ही ना बा। बतिये सही कहा था यार। इनके बेटवा का तगड़ा इलाज करे के पड़े। चुप रहा, पहले ओकर बीमारी पता करा। साले एकदम पगलई है का? का भा? बीमारी वाला इलाज ना है। आवा चला। बाबू, कर्जा कहाँ कहाँ से ले आया? सबसे ज्यादा कर्जा के के है बताओ, का पटे दिन जा कर्जा। बेटवा, सबसे ज्यादा पैसा तोरे मौसी खियत बा, 50,000। ओहो बाबू, मतलब मौसी खियत सबसे ज्यादा ले है? अरे अब का करी, जनता है गाँव में 1000-2000 ज्यादा केउ देइहे ना, तो ज्यादा काम रहन हमके तोरे मौसिन से ले ली। हाँ, मौसिया कहे मना कइ दे रहे हैं। हमने ला पनिया पी ला, कहती का बनाई? अरे कभो ये ऑप्शन हमसे पूछे ना जात रहा का बनाई, आज पूछा जाता है का बनाई। अरे तो पहिले कभो घर में पैसा वैसा रहत रहन है, कुछ रहत रहन ढंग से साग भाजी, का पूछी तोसी बतावा? और पैसा वैसा है बिना पूछत ही जौन कहबे उहे बनाए देब। बढ़िया कचौड़ी बनाए ला, पूड़ी, हम जाते ही पनीर लेता हुआ। अरे तो 1 करोड़ का पूड़ी कचौड़ी खाबे बाबू तू? नहीं बेटवा, आज। तुम मुझसे वहाँ पे शादी करके यहाँ पे चले आए, मुझे छोड़ के वहाँ। ओ बाबू, ये करत है जिंदगी के साथ इनके? वो हमका ना कहत गया, तोहका कहत गया है। का कहत गया? हाँ, मैं तुम्हें ही बोल रही हूँ। का? बतावा तू। हाँ। हुआं गए रहा करोड़पति खेले, उनके जिंदगी के साथ खिलवाड़ करके चला आया है। अरे, के इनका हम चिन्हबे ना करी। तुम हमें नहीं पहचानते? हाँ, हाँ। वहीं पे मुझसे शादी किए थे, भूल गए इतनी जल्दी? ए, पनिया पकड़ पहले। अरे, तू महारानी आए कहाँ से बाटू, पहले एका बतावा। आप मुंबई जाने से पहले मुझसे शादी किए थे और फिर वादा किए थे कि आऊंगा, तुमको घर ले जाऊंगा। ना तो तोसी वादा ना पादा, हम कुछ करबे ना भे। एक बात बताई, वही 1 करोड़ के गुमान पे इनसे तू बियाहवा करे रहा ना, उनका लेला तू लेके रहा, पासबुक तो हमरे लेके गए रहा, हमरे न अकाउंट में आवा पैसवा। अरे छटंकिया, जब कहत है इनसे हम बियाह ना करे है, ना इनका हम जानी ना पहचानी, के हैं, आई पटक परी है ऊपर हमरे। अरे तो हम कहत है इनोसेंट नाय को कहे लगी हैं। तो कहाँ से आए हमरे जिंदगी में, कहाँ से आए बाटू? मतलब तुम बड़ा बड़ा वादा करके मुझसे शादी किए और मुझे पहचानने से इनकार कर रहे हो? कितना लंबा वादा कह रहे हैं, इतना कि है, इतना लंबा वादा कह रहे तोसी। का हो काका, तोहार बेटवा 1 करोड़ का पाइ गया है यार, घरे मार भीड़ इकट्ठा करे हो। अरे यार बेटवा, 1 करोड़ तो पाइ गयो, पाइ गयो, लेकिन ओकरे साथे एक आफत आइ गई। कइसन आफत? यार नंजू भाई, यार पता नहीं किसकी लुगाई है, मेरे को परेशान कर रही है यार। बोले ये मैं तुम्हारी बीवी हूँ। ज्यादा मत बोलो। हैं? बतिया का बा है? ये मुझसे शादी किए, पहचान नहीं रहे हैं। का हो? नहीं यार नंजू, हम इनका यार चिन्हबे न करी, कहाँ से आए बा यार ई? एक बात सुन ले बेचू, अगर शादी करे है तो रखे के पड़े। और का, बिल्कुल बात सही है। अरे ऐसे कैसे रखिहैं यार, बात करता है तू दू जने। काहे के ना रखिहैं, बतावत है, केहू के बहिन बिटिया के साथे ऐसे खिलवाड़ कीन जात है। अरे यार भैया, हम इनका चिन्हबे ना, का खिलवाड़ बात करता है यार, हम इनका तो यार छोड़ ना, ना यार, खिलवाड़ का बात कर रहा तू। हम कुछ ना जाने, शादी करे बाटा, आधे का हकदार यह है, जमीनी से लइके तोहरे 1 करोड़ रुपया उमाया, आधा चाहिए का। घंटा लेइहैं फिर। का एक बात कहता? यह है, हाँ। जमीन में बेशक लइ लेइहैं, लेकिन 1 करोड़ में हम देब ओब ना, ठीक बा कि ना, चाहे हमका नैहरन जाए के पड़े रहा है। अरे ऐसे कैसे जमीन में ले लेइहैं, बतावत या तू दुलहिन? अरे तो तू पैसे बिना लड़त है, तू जमीनी बिना लड़त है यार। अब पता चला यार, ये हमका का कहते हैं, यहाँ निपोर के धाई दिया तो होई है फिर। ए काका, ई बतावा, तू जमीनी में हिस्सा ना देता है और ये पैसा में हिस्सा ना देइहैं तो बेचारी जाए कहाँ? एक काम करे, तोहार बेटवा रखा एका। ऐसे कैसे रखिहैं यार, तू बात करता है? हाँ बाबू, टाइट रहे, डराए के नहीं ने। कैसे ना रखिहैं? कौन सबूत है कि नहीं मेहरारू है? अरे, यह मेहरारू साक्षात खड़ी है, कहत है, और कौन सबूत चाही कहो? अच्छा, तू हमार मेहरारू हो, तो हमार नाम का है बतावा? बेचू। हाँ, वही। ए चुन्हरा, ज्यादा बेचू बेचू करबे ना भाई, इतना मार मारब ना, रात में ढेंचू ढेंचू करबे। मतलब तू मारबे आया हो, हाँ? अरे तो यार, नाम इनसे पूछा था, ये का कहते बिलारे लपकत हाँ बीचे में? अरे तो बताइस तो, नौना बताइस तो। एक बात बतावा यार। का? मान लो हमार सब मैटर घर परिवार का, तोहरे का इतना कीड़ा काटा था जौन हियाँ आई गया तू? अरे हम देखत रहे इतना देरी से, एक बेचारी के ना हियाँ तुसे सुनत ना रहे है। अब वहीं आए ना हो ना भगाए देते हैं। कहाँ जाती? हाँ तो बियाह के सबूत दे ना। कौन सबूत? इतनी बड़ी मेहरारू हियाँ खड़ी है, और कौन सबूत चाहिए यार तोहका? अरे यार, मेहरारू तोहरे पास हुआँ खड़ी है। बोले ना बुढ़ऊ ना, अब ठीक होए ना, बता देते बहुत का। अच्छा ठीक है, फिर ले हमरे गाले में एक कुप्पी दे। बदतमीज हो क्या तुम? देख ले, हम तो पप्पी कहबे ना भाई, हम तो कुप्पी कहे। का सुनत यहाँ ये? एक बात सुन ले, ज्यादा हियाँ उल्टा सीधा ना है, समझत है कि ना है? ना रुका, फोन भाई लगा देता है पुलिस का, भाई देखा, भाई समझौता कराए दिए। अरे ये दिन दहाड़े बदतमीज बोलत यहाँ तो और का निकाह का हमका बोली है। ए बाबू रुक जा, अब का कीन जाए पहले का बतावा। का कीन जाए? तू सही से बताओ, बियाह कहे है कि ना है? तो यार बाबू इतना टाइट होता है यार, का बतावत है तोका हम ना बियाह करें सी। ए काका, हमार बात माना, जौन 1 करोड़ जीता है ना, वही में 50 लाख दे दे, चली जाए। का हो, का मतलब रखी है फालतू? 50 लाख में मान जाबू कि नहीं? हाँ। वाह। नहीं, 1 करोड़ पूरा न दे दे इनका। और अच्छी बात यह है। तोहू दू जने के हिस्सा मिल जाए, हम 20-20 लाख। ए काका, देखा, अब हमका से एक उल्टा सीधा ना बोले, ये तो आप फैसला कराओ है, हम चोर बनावत है। तोका हम बोलाए फैसला करे के, हमारे बोलाए तोका? एक बाबू हो, तू रुक जा, गावती, एक तो बीपी मरीजो बा, ऊ बीपी मरीजो बा। का हो छटंका, का बोलत यह, का करी, रख ली कि छोड़ दी? अरे हम कहते अब जौन गलतियाँ करे हो, ओका सुधराइन के पड़े, रख ला, और का करबे अब? एक काम करा, तू सब अपने अपने घरे जाओ। काहे घरे जाई यार हमसे? अरे तो यार, अब तू हम अपने घरे जाना यार। अरे तो यार, एक तो फैसला तो होए के चाही। फैसला होए तो होए। फैसला यार, अब काहे खड़ा है? जा अपने जा, द्वारा। दोनों मेरा हम अपन ले चल, चल। जा। हटो, ये रहेंगे तो मैं नहीं रहूंगी। ए, ज्यादा अंग्रेजी नहीं छाना ना, एक झापड़ मारब, जाए गिरबू हुआँ भैरवपुर अड्डा पे। अड्डा में बोल दे, बस्ते बोल दे। अच्छा, चला अब, बहुत हो गया यहाँ कहानी तो है। चला बाबू। का करी? तो बहुत अड़े गरमाता है यार। हम कहाँ जात रहे, पैसा कौड़ी ले ले, जा चाय पिया दुकानी पे। हाँ, लाओ दे। अरे, 100 दे का बा, 20-30 अब देता है। लइया।